कुछ ना, वैसे खड़ा रहे यार, बतावत ही तो। का लखत है यार? ई का बा बे? कटहर है। का करता हियाँ हो? कुछ ना यार, घर बहुत गरमत रहा, वही चला आए बगियो में हवा ले। अरे यार, सुबह के टाइम है, कुल जुड़ात, घरहूँ जुड़ात है, हियाँ कौनो जरूरी हवा ले आया है? अब ऐसे चला आए घूमे टहरे, का करी? तू हमरे कटहरवा ला का करता हियाँ? कुछ ना, बस ऐसे खड़ा ही यार। अब के कर रोन है ना, अगर रोन थे ना, कि तोड़ लइए। अरे सारे, तोड़ ऐसे लइ जाता है यार, बतावा ता, कहाँ से लाए का रोनी यार? अरे यार, बाहरी कांटा उटा रोन देवे, ओकरा सही रहे। बतावा, इतना कटहर है, मैं फरा रहा यार, सब तोड़ लइ जात हैं। अब जेके खाए के मन कहे लेके चला जाबे करिहैं गाँव वाले। गाँव वाले वो कहो बोलिए न गाँव थी, और कटहर खाए में सब तेज रही हैं। का भा? का लखत है? यार, ये हियाँ तो यार, अबहीं टूट लागत है यार, ये। अबहीं टूट ना होए, कब टूट ही की? तू सही से बताओ, हियाँ का करता है, पहले बताइ दे हमका। कुछ ना, वैसे खड़ा रहे यार, बतावत ही तो। का लखत है यार? ई का बा बे? कटहर है। कटहर है, हमहू जान दे कटहर है। किसी पूछ तोड़ा था तू? अब रोन्हे ना, ना, वैसे तोड़ लिन का करी? अरे वैसे कैसे तोड़ ले, मतलब? तोरे दादा के पेड़ वाला लगाए हैं का? अरे यार, तोहरे दादा लगाए हैं। हाँ, दादा लगाए हैं तो हमरे सब के बिना लगाए, तोरे सब के बिना लगाए हैं। अब यार, खाए वाली चीज है, तोड़ लिन का भा? अरे तो खाए वाली चीज है, एक आखर पूछ सकत है ना तू, केहू से, घरे वाले से। अब मैं पूछे तो मना कइ देत है, जानत है। कैसे नहीं से मना कइ दे, बता, बता यार। अरे सब यही कटहरा जेकर खाए के इच्छा होत पूछत तो का कहती, मना थोड़ी कीन जात है। चला अच्छा भैया, कटहरवा ले जाई। ले ना। अब पूछत तो ही अब। अब का करे पूछत है घंटा धरे? बता, बता। अब हियाँ एक ज्ञान बाँटत है कि एकर रोन सब तोड़ लेइहैं, हैं? हाँ, तो रोन देख ना, रोने होते तो कैसे तोड़ी थे हम? कहो, मनई एक कटहर तोड़ा तो तू दुई कटहर तोड़े है? यार भाई, एक और सब्जी बनत, एक और सेरकम डाले के रहे। ये मुँह न बहाई के मारे, वह सेरकम डउबिया तू। पेड़वा लग जाए, डाल दे पूरा हमारे। डब्बो छोटा नहीं तो ले जाई। सबने। अब यार तोड़े नहीं लाओ, ले जाई ना। घरे से बोल चाल न रहे, कहबे झगड़ा भा, कटहर खाए बिना कहवत ही तेज रहबे। यार हम थोड़ी जानत रहे तू आई जाबे, सब तोड़त है ना, मैं अकेले ना तोड़ी, तो के बताओ, तोड़त बताओ हमका। हम नाम ना बताउब। के अटे? नाम ना बताउब हम, सब तोड़त हैं। जब नाम ना बताओ तो का कहता सब तोड़त हैं तू? तोड़त हैं थइये। का हम अकेले तोड़ता ही ये तोड़त होइहैं, हमसे पूछत होइहैं, सब नहीं ना तोरी खा, ना चोरी आए तोड़ ले कटहर। केहू ना पूछते हैं। बता, बता, बस केहू ना पूछते। इतना नीचे नीचे कटहर तोड़ लेबे अरे यार, हमार भुइयां फरत का करबे, तोड़ लेबे तू? तोड़ तो लेबे करब। अपने के कौनो चीज हो तो जैसे लाद पेट्रोल छुए उठा नाचे लगत है ऐसे न। तोहरे तो यार वैसे ज्यादा ना खा देन कटहर। अरे यार, का करबे, हमारा चीज, जौन चीज जे ना खाते, जे चीज ना उपयोग कर, का करबे, तू ले लेबे सब कुछ ऐसे न? हाँ, तो ले लीन तो का भाई यार, अब ले जाए तो तोड़ ली नहीं तो। आज बस कोनो काम करे, पूछ काम करेगा, समझे ना है। और यही जगह भाई अपन चीज हो ना तो नाचे लगे थे पूरा घर परिवार सब जने। तू तो नाचता है, का दे दे, का सही दे दे, बता, बता। हाँ, तो ऐसे ना अपनो चीज ये समझा करे, दूसरे के हक जतावत है। तू तो हमार चीज जौन महंग रहत आवत है, लेत के दे बतावा। फालतू ये भाई, ये जमाना ना, एक हाथ मारो ना, उल्ट गया भाई, तो सारी भाई अकड़ी निकल गई है, बता देते हैं। अब कटहर है, सस्ता है, तोड़ लीन। हाँ, सस्ता है, बता, बता। अब आज बाद बिना पूछे अगर एको कटहर तोड़े तो ठीक ना होए, बता देते हैं। चला पूछ के तोड़ सकी थी। नाहीं, अब तोड़ाई जिन या, तू कटहर लइया, समझे कि नाहीं? अरे। अउ सब मनई यहाँ खाए बिना, तुहिन अकेल ना है ना खाए वाला। तू बात दुइ कटहर तोड़ लिए का, ये हमेशा खात रहब, चुके नहीं। बता, बता। निकला हियाँ, तुरंत निकला हियाँ, देर न कर, तुरंत निकला ना, माँ मुर्जी सन का बता देते ही अब। अरे ना, अपन पेड़ समझ ले हैं यहाँ। 10 ही कटहरो फड़ा है, मारे है कि सिरका बिना, कि अचारे बिना, कि सब्जी बिना लग जाता, हमार कटहर तो इसलिए निपुर के सब खतम होइ जाए। एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। नीचे नीचे नौ कटहर है। नौ एक मान ला 10, 10.5 ओका मान ला। कहे भैया रुका। का बा? अरे यार, तू तो दुइ दुइ कटहर लिहे है। तो का करी? दे देते यार, सब्जी बनवे भी नहीं। अब आई तो ओका दे देब एक ही सब्जी बरे। हम खुदे लावत है यार तोड़ के तो। अरे यार भैया, बाजारी में बहुत महंग मिलत है यार, दे देता है, बहुत उपकार होई। उपकार ना देखे भाई, हमका दू ठौरे काम है यार, एक ही सब्जी बने, एक ही सिरका में डाले के, कैसे तोका दे दी? अरे यार, तोहरे पेड़ है, फिर तोड़ ले है यार। हमरे पेड़ है? तो? हम खुदे चोरा के तोड़े यार, बिगड़ा गए, बतावत है तोहरे पेड़ है, दे दे। अरे यार, दे दे, आधे दे दे ना। हम एको ना देबे यार, जा वहीं पेड़ है तोड़ लो, नहीं तो हमें पूछ ले तो तोड़ ले है। जा भाई, हम पूछ के तोड़ब, तोहरी खान चोर थोड़ी है। बिगड़ा गए हम कटहरे खाए। भौजी, ए भौजी, आने ले कटहरवा। आई गया लइके? हाँ, आई गए। अरे, तो ये दुइ ठे लाया, और एक ठे तोड़ ले होते हैं। और एक ही तोड़ ले होई? और का? कम है का ई? अरे, सब्जी बने, सोच रहे सिरका म डाल देबे। हाँ, दुइ ठे तोड़े तो बिगड़े के, बता दिए, एक ही और तोड़े तो जाना आपे पेड़ आटे। काहे बिगड़े लागेन, पूछे ना रहा का? घर अगर के रहबे ना बे, हम कहे तोड़ लिए, अब कान के उन्हें सुआई गए। अरे, तो तू चोरी करे गा, बिगड़ा जाबे करबे, पूछे होत त क्यों ना बिगड़त? तू आपे जाके लाइ लेवे करा, हम ना जावे करब। अरे, हम उनके माई से कहे रहे हैं, वो कहीं अइहें जान तो तोड़ लेइहें लियाई के। जब जाते तो इहो ना बताओ, नहीं तो ओका बताए ना देत, पूछे ही। अरे, तोहका कहे तो हम घर जाके पूछ ले, हाँ? हाँ, तो पूछे दी, मतलब थोड़ी है, ओकरे के हम तीन चार कटहर तोड़ लेबू। चला जाए दा, अभी हम चले काम, और हम सिरका म डाल देब और सब्जी बन जाए। सिरका म डाले के हो जाएगा, फिर मांग लिहू। रहा दे, खोर सिरका म डाल देबे, खोरक सब्जी बनाए लेब। हाँ, तो बनाए लिहू। चलो, ठीक है। यार, तू तो डेरात है काका। अरे यार, बोला ना सकता तू? अरे, तो का जानती चौक जावे, खाती का के तोसी काम रहा कुछ। का काम है? पहले बताओ, मानत ना करबे? अरे, कुछ बताओ बे यार पहले। अगर ना मना करत हो तो भाई कहा कही। दे लायक हो तो भैया देब। का दी काका? का भा? हाँ, बोला। यह दो तीन ठे अमवा दे देते, दाल में डाले के रहे। अरे यार, वे फुलान बाढ़ा ना आया, आम मांगे तू। अरे का पक्का आम दाल में डालब हम? हम भैया देखा मेहनत करती रखा तो ये वही दे ना पाऊ, साफ बात है। यार काका दे दे, देखा कहे रहे मना जिन करे ना। अरे यार, जहाँ बैठा हुआ चीज मांगे आहत ना करम तो कहम। न देबे? बड़ी मेहनत से बचा है। यार काका, फरा तो वहाँ यार काका, दे दे यार दुई आम का। भैया न दे पाउब यार। अरे यार, हमें लड़किया बच्चा है यार। न देबे? तू तो घिउरत है यार, न देबे, न देबे कह के। हम कहा तई और बाढ़े देता, पहले ही जाया। रहा रखावा, फिर तोका बताऊ। का बताऊ बे? आय? हम बताउब ना, जौन बतावे क होई। अरे तो बाढ़े के बाद न पाउबे, अब जा।